हवे सब्जिया के रखे ही, हम चार पाँच गड्डी लइ ले रहे, ज्यादा नाहीं लाए है, लइ ला पाँच गड्डी बाटे। ठीक है बहिनी, तो हमें पाँच ठो दइ दिया। सब्जी वाली बहिनी, हमें ना करैला दे दे, करैला। कलौजी हमार मन कहत बा खाए के, तो करैला क आज भरुआ बनवाई, पतोहे से खाबै। कैसे दिहू सब्जी वाली बहिनी करैलवा? काकी, 20 रुपया पाव, लेकिन तुम्हें 15 रुपया दइ दीत है। आज हमार पहिला दिन हुए ना, तो आज अब सबके थोड़ा 2-4 रुपया डिस्काउंट दइ दीत है, तो 15 रुपया पाव दइ दीत है। कितना तौल दी? आधा किलो तौल दी? नहीं नहीं बहिनी, आधा किलो का तौलबू, 1 किलो तौल दियो। अब करैला कलौजी कहूँ खराब थोड़ी ना होत है, आज बनी तो 2 दिन तक खाबै, तौल दियो 1 किलो। ठीक है काकी। अब तुम्हें का चाही बहिनी? हमें भिंडी दइ दियो 1 किलो, 1 किलो टमाटर दइ दियो, और हरा मिर्चा अदरक दइ दियो। ठीक है बहिनी, तौल दीत है 1 किलो भिंडी और टमाटर। कैसे दिहो भिंडिया? वैसे तो बहिनी 40 रुपया किलो बाटे भिंडी, लेकिन हम 35 रुपया लगाइ दीत है। और टमाटर बाटे 20 रुपया किलो, तो हम 15 रुपया किलो लगाइ दीत है। उ का है ना कि आज हमार पहिला दिन हुए, तो सभे लिहे रहबू, डिस्काउंट में दिहे रहब, तो फिर लेबू ना? हाँ हाँ, काहे नहीं लेबै? अब बढ़िया सब्जी हरा हरा ताजा ताजा लइबू रोज, तो काहे नहीं लेब? हमरे सबके टाइम वेस्ट नहीं होई, नहीं दौड़ के बाजारे जाए के पड़त है। बढ़िया भाव से देबू, बढ़िया ताजा ताजा सब्जी, तो तुही से लेब। बहिन, ऐसे रोज लेबू तो रोज लेब हमरे सब ताजा ताजा सब्जी, ओकर टेंशन नहीं है। ठीक बाटे, हमें पाँच ठो गड्डिया दइ दियो, पलकवा जाई हम। ठीक है बहिनी। एक महीना बाद। आज दुलहिन का बड़ा टाइम होइगा बहिन, तक आई नाई सब्जी बेच के, कब अइहैं, कब खाना पानी बनइहैं, कुछ समझ में नाई आवत बा, काहे इतना लेट होइगा। सासू अम्मा, हम आइ गए सब्जी बेच के। अरे बड़की दुलहिन आइ गए, तोहरे ही राह देखत रहन कि कहाँ रहि गई, अबहिन तक आई काहे नाई। अरे सासू अम्मा, उ का है ना कि रोज से ज्यादा आज सब्जी लइ लिए रहन, तो दो चार गली और चली गए रहन, तो एही नाते लेट होइ गए। असा जानत हू सासू अम्मा, एक महीना के कमाई ना 30,000 रुपया भय बाटे अम्मा, 30,000। का बात करत बाटी दुलहिन? 30,000 रुपया का कमाई की हुई एक महीना में सब्जी बेची का? अरे बाप रे बाप, 30,000 रुपया एक महीने में, उहो टोकरी में सब्जी बेच बेच के कमाई गई बड़की जीजी। दादा रे दादा, ई मेर सब्जी बेच बेच कमाई करिहैं, तब तो हमार गुलामी करब छोड़ दीहैं, छोड़। तो घर का काम बूत कुल हमरे ऊपर आइ जाई। ना ना, ना ना, हम ऐसे ना होए दिया बाई। ले सासू अम्मा, ई हमार एक महीना का कमाई 30,000 रुपया, आप लियो। अरे नाई नाई दुलहिन, हमें ना दियो, एकर हकदार हम नाई, तू है तू। दिन रात मेहनत करत हियो, ना तू सही से सोवत हियो, ना खात हियो, ना पियत हियो, हैं? बहुत मेहनत करत हियो दुलहिन, तो ई पैसा पे हक हमार नाई, तहार है तहार। हम बहुत खुश है दुलहिन, बहुत खुश है कि तू अपने पैर पे खड़ी होइ गई। अब अपन परिवार तू संभाल ले जाबू। अब ऐसे ही कमाई कमाई के हमरे बेटवा के इलाज कराओ, जौन हमारे बेटवा फिर से अपने पैर पे खड़ा होइ जाए। अब फिर दोनों जनी मिलके कमाओ खाओ और खूब आगे बढ़ो हमार बहिनी। हाँ सासू अम्मा, हम उनके इलाज कराइब, जरूर कराइब, लेकिन ई हमार पहिला कमाई हो तो ई आप स्वीकार करो। आपके ही आशीर्वाद से हम इतना अच्छा और इतना हमार तरक्की होत बाटे अम्मा हो, तो एका ले लियो। अब दुलहिन लियो, लेकिन पूरा नाई, बस 500 रुपया हमें निकाल के दे दियो। हम तोहे निराश नाई करी थे कि हम तहार कमाई नाई लेबे, ले ली थे। भगवान करे ऐसे खूब आगे बढ़ो, खूब पानी के जैसे बाढ़ो। मानी गन दुलहिन, तुहे मानी गन, इतना संकट परिस्थिति में तू हार नाई मानी और खूब हिम्मत और जुटाई का अपन काम पे लग गयो, खूब मेहनत की हो, ऐसे भगवान तोहे तरक्की दिए। बस ऐसे ही अपन आशीर्वाद बनाए रहो सासू अम्मा। देखो हम आगे आगे का करी थे। सब्जी बेच के अपने पिंकिया के पापा के इलाज कराई के उन्हें ठीक कराई के रहब। फिर हमरे दोनों जने मिलके सब्जी का धंधा करबे। अम्मा हो, तू टेंशन ना ले, सब कुछ अब धीरे धीरे सही होइ जाई। एकदम सही कहत बाटी मोटकी जेठनिया हमार, ऐसे जो कमाई होई तो सब कुछ तो ठीक कई दिए कई। अरे बाप रे बाप, हमरे मर्दे से ज्यादा कमाई करे लागी, तब तो कुछ भी ना करी, हमार गुलामी करब छोड़ दी, छोड़। इतना दिमाग लगाए रहन कि कामे पे ना जा पावे, लेकिन ई मोटकी भैंसिया हार नहीं मानिस। यह नाते हम पूरा घर के काम इनके सिर पे थोप दिहन कि थक जाए, जानो साग सब्जी बेचे ना जाए, लेकिन तब्बो, तब्बो जैसे मशीन रोबोट हो, रोबोट, एकरे थका नहीं लागत है। घर के कुल काम बूत, कपड़ा लत्ता, अपने मर्दे के खवाई पियाई नहवाई, अपने बिटिया के खवाई पियाई नहवाई, बूढ़ो के देखब, कुल घर के काम निपटाए के सब्जियों बेच के आवत ही और ओके बाद खानो बनावत ही। सही में मान गया का। से मोटकनो हार नाई माने ही ना, वैसे हमहू नाई हार मानब हमहू। हाँ, ये हमार गुलाम हई और गुलाम रहिए हमेशा। ये हमरे पैर के नीचे दब के रहिए तो रहिए, न हम महारानी थोड़ी ना बने दिया भाई। कुछ ना कुछ अब अलगे हमें दिमाग लगावे के पड़ी। हाँ, जानो इनके सब्जी के धंधा ना कुल चौपट होइ जाए, कमाए ना पावे। दुलहिन, तोहर मौसी सास जवन रही ना, कहत रही कि बहुत बढ़िया इलाज उलाज होत है, कौनो दवाखाना बतावत रही। हम तो कहती बात कइ लियो, ना हुए बिहाने लेके जाओ बेटवा का। ठीक है अम्मा, हम लेके जाइत है बढ़िया से बढ़िया दवाखाना में और उनका इलाज कराइत है। हाँ दुलहिन, कराओ, इलाज कराओ हमरे बेटवा का। 2 महीना बाद। ए बड़की दुलहिन, बेटवा के लई गई रहू चेकअप करावे, का कहिन डॉक्टर? कब तक हमार बेटवा अपने पैर पे खड़ा होई? 2 महीना से इलाज वहाँ से चलत बाटे, कब तक डॉक्टर बोलत हइन खड़ा होई अपने पैर पे हमार बाबू? सासू अम्मा हो, डॉक्टर कहथिन कि बहुत बढ़िया प्रोग्रेस भय बाटे, बहुत अच्छे से इनके दवाई का असर पड़त बा। और एक्सरसाइज कुल जितना बताए हन कुल कराइत है ना, तो कहथिन कि बहुत अच्छा होत बाटे और बहुत जल्दी से जल्दी अपने पैर पे खड़ा होइ जइहैं। सही में बड़की दुलहिन, डॉक्टर ऐसे कहिन है कि हमार बेटवा जल्दी से जल्दी ठीक होइ जाई, अपने पैर पे खड़ा होइ जाई? हाँ, हाँ, सासू अम्मा, ना होई अगली बार तुहू चल चलू जा, चेकअप करावे चलब। सुन लिहू कितने अच्छे से डॉक्टर साहब इनके तारीफ करत हिन कि जल्दी से जल्दी ठीक होइ जइहैं। हाँ, भगवान चाहिए ना तो और जल्दी होइ जइहैं अम्मा हो। जौन होत बाटे दुलहिन तोहरे वजह से, तोहरे वजह से होत बाटे। इतना मेहनत कइके पैसा कौड़ी कमात हू, इलाज करावत हू, भगवान ऐसे थोड़ी ना जाए दीहैं। हाँ, फल मिली, जरूर ठीक करी हमरे बाबू का। अरे दादा रे दादा, हमें तो कुछ सूझत नाई बाटे। ऐसे हाथ पे हाथ धर बैठी रहब ना, तो ई सब कुछ हमार जेठनिया सही कइ देई, सही। और हम नाई चाहित कि इनके जिंदगी में सब कुछ सही रहे, सही। हम चाहित बिगड़ा ही रहे और हमार गुलाम बन के रहे, गुलाम। लेकिन ऐसे हम काव करी, काव करी जैसे सब कुछ बिगड़ा ही रहे। कुछ हमें दिमाग लगावे के पड़ी, दिमाग लगावे के पड़ी अब हमें। 15 दिन बाद। अरे दुलहिन, ई सब्जी के ठेला केकर हुआ है? अरे सासू अम्मा, केकर नाई, आपन हुआ है, आपन। अब आज से ना टोकरी में बेचे सब्जी नाई जाबे, ठेला से जाब अम्मा, ठेला से। ऐसे ही आशीर्वाद आपन बनाए रहबू, तो एक दिन ठेला से अब दुकान खोलिए, दुकान। माता रानी करे दुलहिन, जल्दी से जल्दी तू ठेला से दुकान कइ लियो, हम तो इहे आशीर्वाद दियब। बस सासू अम्मा, ऐसे ही आपन आशीर्वाद बनाए रहो। अब ना अपने लोग के कमाई ना दुगनी हुए वाला है, दुगनी। अरे मोरे मैया रे दादा, मोटकी हमार जौन पानी खान बढ़त बाटी ना, ई कुल देख के हमसे बर्दाश्त नाई होत बाटे। हमार दिमाग को एकदम से सुन्न होई गा बाटे, सुन्न। हम का करी? सासू अम्मा हो, अब एका लगाई दी थे साइड में, बिहान सुबेरे फिर ठेला से जा बेचे सब्जी। हाँ, हाँ, दुलहिन बेचे जायु, लेकिन बेचे जाए से पहले दुलहिन ना आरती उरती उतार लिहू, टीका उका कई दिहू, भगवान से मनाए दनाए लिहू, तब जायु, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, ठीक है सासू अम्मा, संझा होत बाटे, चली जल्दी से झटपट खाना वाना भी बनाए ली, बनावे का है। हाँ दुलहिन, चला हम सब्जी उब्जी चीर दे, आटा आटा सान दी, चला मदद कराई दी तहार। ठीक है सासू अम्मा, चला। चलिए अपने बड़की दुलहिन के मदद कराई दी। हाँ, खाना ना खवाई के फिर बेटवा का एक्सरसाइज भी कराई है। जल्दी से जल्दी हमारे बेटवा अपने पैर पे खड़ा हो जातिन, फिर दोनों परानी आपन मिलके करतिन ना, तो और हमारे बेटवा पतोहे का सक्सेस मिलत और पानी खान बढ़तिन। मोटकाना टोकरी के सब्जी बेचत बेचत ठेला खरीद ली। अब ठेला से सब्जी बेचत बेचत दुकान खोले के प्लानिंग करत ही, दुकान। मने कहत बा आग लगाई दी, जर सुलुग जाए ठेलवा सहित सब्जिया। हमें बहुत जलन होत बाटे, अब जलन। ऐसे ही सक्सेस होत चली जइहैं ना, तब तक करोड़पति हो जइहैं ई हमार जेठनिया, करोड़पति। और उनके आगे हम हो जाब भिखारिन। जौन हालत उनके भय होत रहा, वह हालत हमार हो जाई। हमरे साथे हमारी जेठनिया करे लागी, हमें नौकरानी बनाए दी। जौन अबहिन तक ये नौकरानी बनी रही, बनावत, खियावत, माजत, धोवत ही, कल के हमें ना ऐसा करे का पड़े। ना, ना, हम ऐसे ना करे दियब, हम ऐसे होए ना दियब। हम कुछ दिमाग लगाइब। अबहिन त मोटकाना जइहैं ना ई सब्जी बेचे, सुबियरे जइहैं ना सुबियरे, इतना पानी, इतना पानी ई सब्जी के ठेला पे छिड़क दियब ना कि बिहान भरे में सब्जी कुल जाई सड़। तब देखी था कैसे जइहैं सब्जी बेचे। हाँ, ऐसे ही नुकसान अब हम करब, जितना पानी खान बाढ़े ही ना, पनिये से हम कुल बर्बाद करब। अबहिन त मोटकनो बिजी है खाना पानी में, यह मौका बाटे, लाए लाए पानी ना भिगाए के सड़ाई दी था सब्जी हम। 2-3 बाल्टी लागी, 2-3 बाल्टी से ज्यादा ना लागी, कुल भिगाए दी था, बिहान भरे में जाई कुल सड़। अरे, ई तो एक्का बाल्टी में कुल पौड़ी गए। हाँ, गिल्ला होई गए, गिल्ला। अब सड़े से ई सब्जी ना केउ नाहीं बचाए सकत है, सड़ के रही, सड़ के। जल्दी से निकल ली यहाँ से, नहीं केउ देख ली तो नहीं ठीक है। दूसरे दिन। चला दादा, खाना पानी कुल होई गए, कपड़वा धोए फैलाए आइन। अब चली आपन ठेला निकारी और चली सब्जी बेची आई। पहले चली पिंकी का पापा का दवाई वाई खियाई, थोड़ा एक्सरसाइज करवाई दिए, ओकरे बाद में फिर जाई। चला दवाई दर्पण खियाई दिहन, एक्सरसाइज भी कराई दिहन। अब चली आपन ठेला निकारी, आरती उरती करी, पूजा उजा करी, भगवान का नाम लेके चली अब सब्जी के धंधा कई का आई। अरे हमरे बापा रे बापा, ई सब्जिया कुल कैसे एकदम सड़ी गए बाटे। अरे बाप रे बाप, कैसे पानी आई गए यहाँ पे? ई का होई गए दादा, ई का होई गए? बहुत नुकसान होई गए हमारे, तो कुल सब्जिया सड़ी गए। इतने दिन के बाद ई मोटकी का आँखों में आंसू देख के ना करियजा जुड़ाई गया हमार करियजा। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अब दुलहिन, आरती थरिया ना लेके आई, ले आई। अरे सासू अम्मा, आरती थरिया के जरूरत नाहीं बाटे। देखो ना, पूरा सब्जिया सड़ी के सड़, पता नहीं कैसे पानी आई गई यहाँ पे। राखब दबाई के। हाँ। मम्मी, ए मम्मी, पापा, पापा, मम्मी। का बा बिटिया? पिंकी बिटिया, का बा तोरे पापा का? का बा? अरे मम्मी, चल के देखा, चल के देखा पापा का का होई गए। अरे बाप रे बाप, का होई गए वन्हा दादा? चल दुल्हनिया, चल, चल देख का होई गए। लागत है जेठवा का हमरे फिर से फालिज वालिज मार दिहिस। लागत बा पूरा दहिया ऐंठि गा का। ऐंठि जात तो बढ़िए रहत, कुलवर सब इनके नुकसान होई। अरे पिंकी के पापा। पिंकी के मम्मी, देखो, देखो तहार मेहनत रंग लइके आए। हम देखो अपने पैर पे खड़ी होइ गइन पिंकी के मम्मी, देखो। अरे बाप रे बाप, ई कौन चमत्कार होइगा दादा? ई जेठ जी साल भर खटिया पड़ा रही, अचानक कैसन खड़ा होइ गइन अपने पैर पे। हम तो कहिस कि फालिज मार दिस, दोबारा मार दिस, इनका दहिया वहिया ऐंठि गए। यहाँ तो कुछ औरे देखे के मिलत बा दादा। अरे, पिंकी के पापा, हम बता नहीं सकतन कितना खुश ही, कितना खुश ही आज। आज तो हमरे खुशी के ठिकाना नहीं है। भगवान का लाख लाख शुक्रिया कि हमरे पिंकी के पापा का पैर एकदम ठीक कइ दीन, अपने पैर पे खड़ा होइ गइन। हाँ दुलहिन, भगवान का लाख लाख शुक्रिया जौन हमरे बेटवा के ठीक कइ दीन, हमार बेटवा फिर से अपने पैर पे खड़ा होइ गइन। हाँ अम्मा, ई कुल हमरे मेहरारू के वजह से बा। हमार मेहरारू दिन रात एक कइ दीस हमें खड़ा करे खातिर, त भगवान कहूँ सूता थोड़ी नाहिन, कुल देखत हिन कुल, त हम खड़ा नाहीं हुअब। ई कुल हमार मेहरारू के कुल मेहरबानी है। हाँ बनवारी बच्चा, एकदम बात सही कहत बाटे। पतोह रानी हमार त दिन रात एक कइबे किहे हैं। हेलो। आप सुखे के घर से बोल रही हैं? हाँ, हाँ, मैं उनकी वाइफ बोल रही हूँ। आप कौन है? देखिए मैडम, आपके हस्बैंड को ना पुलिस गिरफ्तार करके लेके गए हैं। ऑफिस में वो बहुत बड़ा घपला कर रहे थे, तो पकड़े गए हैं। पुलिस उसको गिरफ्तार करके लेके गई है, इसलिए मैं आपको फोन किया हूँ। हे माँ, माता जी। अरे छोटकी दुल्हनिया, तू माता जी का शुक्रिया अदा करत बाटे? का कर, का माता जी का शुक्रिया अदा कर? हमार बेटवा अपने पैर पे खड़ा होई गए। अरे सासू अम्मा, तुम्हें खाली बस अपने बड़की पतोहिया के दुख तकलीफ देखात है। हम इतने बड़े दुख में आई गए, तुम्हें नहीं देखात बाटे। अरे हम भगवान का शुक्रिया अदा नहीं करत है। हम चौंक गए, चौंक, ई नाते भगवान के कहित है, "हे भगवान, हे माता जी।" अब छोटकी कैसन दुख तकलीफ के बात करत है, का भाई? हाँ छोटकी, का भे बोल? उनके ऑफिस से फोन आ रहा, इन्हें पुलिस गिरफ्तार कर लिए बाटे। पुलिस गिरफ्तार कर लिए है? सासू अम्मा, पुलिस गिरफ्तार कर लिए है। उन्हें बचाए लो सासू अम्मा, उन्हें बचाए लो, चल के छुड़ाए ले, उनके बिना ना रह पाएब अम्मा। लेकिन दुलहिन काहे? कौन ऐसन जुर्म कइ दीस हमार बेटवा? पता नहीं सासू अम्मा, जेकर फोनवा आ रहा ते कहत है कि कुछ घपला करत रहिन, पकड़ा गइन। घपला? हमार लड़के बच्चे ई कुल नहीं कर सकतीन। ईमानदार हैं हमार लड़के बच्चे, ईमानदारी से कमाथिन। ई केहू हमरे बेटवा के फंसावत बाटे। सासू अम्मा, अपने घर के मनई मेर का नाई हईन। अरे कम कमइहैं, कम खइहैं, लेकिन कभो भी घपला ना करिहैं, चोरी चमारी वाला ना काम करिहैं अम्मा हो। हमें अपने देवर बबुआ पे पूरा भरोसा है। सासू अम्मा कुछ करा, कुछ करा, उन्हें बचाई लियो, उन्हें बचाई लियो सासू अम्मा। छोटकी तो टेंशन ना ले, देवर बबुआ का कुछ भी नहीं होए दियब हम। हमें मालूम है हमार देवर बबुआ कौन मेर का हईन, वो कभो भी कोनो भी घपला नहीं कर सकतीन। वो उन्हें ना केउ फंसावत बाटे। हम अगर झूठ के अथु में रहिए तो हम जरूर उन्हें बचाई ले जाब। साबित कर देब कि वो कभो भी ऐसन गलत काम नहीं करिहैं। तू टेंशन ना लो, सही सलामत देवर बबुआ अइहैं। ओकरे लिए हमें कुछ भी काहे ना करे का पड़े, चाहे जितना पैसा कौड़ी लागी हम लगाइब, घर दुआर खेत बारी कुल बेच देब, लेकिन अपने देवर बबुआ के कुछ भी नहीं होए देब। तू टेंशन बिल्कुल ना लियो, बिल्कुल ना लियो, हमरे परिवार के ऊपर आँच हम ना आवे दियब। हे भगवान, ये कौन हमसे गलती होई गए? इतनी बढ़िया, इतनी अच्छी जेठानी के साथे हम इतना गलत किहन। अपने पैर के जूती समझन, इन्हें हमेशा नौकरानी बनाई के रखन। हमार मर्द खियावत में जितना नहीं रहा, ओसे ज्यादा सुनायन इनके सबके। तौने पे हमार मदद करे के लिए खड़ी होई गई। हमें तिहा दिया तो बाटी कुछ भी नहीं होए दिया। इतनी अच्छी जेठानी के साथ हम इतना गलत कैसे कर सकी थे? अरे हमार जेठानी जी, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया जेठानी जी, हमसे बहुत बड़ा गलती हो गया, हमें माफ कर दिया। अरे अरे छोटकी, ई काहे ते गोड़े वोड़े गिरत बाटे? आ कौन ऐसन गलती कर दी है जौन ते गलती के माफी मांगत बाटे? हैं? उठ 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 उठ, हम कह दियन ना कि देवर बबुआ के हम कुछ भी नहीं होए दिया बा। हमें मालूम बाटे बड़की जीजी कि जौन तू ठान लेतू कई के रहतू। हमें पूरा विश्वास बाटे कि एन्ने कुछ भी नाई होए देबू, छुड़ाई लेबू। लेकिन जौन हम तोरे साथे किए ही ना जीजी, हम ओकरे लिए बहुत शर्मिंदा ही, हमें माफ कर दियो। हमेशा तुम्हें नीचा गिरावे के कोशिश कियन, यहाँ तक तोहरे तरक्की में हम जलन भी कियन। हमें बहुत जलन होत रहा तुसे जीजी, बहुत जलन होत रहा कि कैसे तू बाढ़त बाटी, कैसे करत हू, कैसे कमाती हू। हमें माफ कर दे जीजी, बहुत गलत कियन तोरे साथे, बड़े जन के साथे, तोरे बिटिया के साथे। हमार आदमी कई के खियावत रहा, तो ओसे ज्यादा हम काम भी तुसे कराइ लियत रहन। तू कबो भी अपन जेठानी नाहीं, नौकरानी समझन जीजी। हमें माफ कइ दे जीजी, हमें माफ कइ दियो। तू कबो भी अपने जीवन में तरक्की ना करा, हमार गुलामी करा जिंदगी भर। ये सोच के हम तोरे ठेले वाले सब्जी में पानी डाल दिएन कि सारा सब्जी बर्बाद होइ जाए। ऐसे तोहार हम कुल नुकसान कराए जानो, हमार जिंदगी भर गुलामी करो। का बात करत है छोटकी? एकरे मतलब वो पानी जौन सब्जी में पड़ा रहा, तो ते डाले है? हाँ जीजी, हाँ, हम डाले न जलन के भावना में। हमसे बहुत बड़ा गलती होइ गई जीजी। अपन छोट बहन समझ के हमें माफ कइ दियो, आइंदा ऐसन गलती ना करबे जीजी, ना करबे। आज हमरे ऊपर मुसीबत पड़ा ना, तब हमें समझ में आइ गए केहू के दुख तकलीफ में कितना तकलीफ होत है। हमरे ऊपर कबो दुख तकलीफ पड़ा नहीं, हमेशा सुखे सुख में रहन ना, तो हम ना जानत रहन कि दुख के पहाड़ जब बीतत है ना, तो हालत खराब होइ जात है। हमें माफ कइ दियो। छोटका दुलहिन जा, तोरे जैसे औरत ना हर एक घर में रहे ना, तो घर कभो फूली फली नाई, ऐसे ही, ऐसे ही बिखर जाई, बिखर। ठीक कहत हो सासू अम्मा, हम बहुत नालायक है, बहुत खराब है, लेकिन हमार विश्वास मानो, हम दिल से माफी मांगत है, हमें माफ कइ दो, आइंदा ऐसन गलती नाई करबे जीजी, सासू अम्मा नाई करबे। माफी लायक नाई हो दुलहिन, माफी लायक नाई हो, तोहार गलती जौन जौन तू किए हो ना, माफी लायक नाई हो। ऐसे ना बोलो सासू अम्मा, ऐसे ना बोलो ना, हम जिंदगी भर अपने आप के कबो माफ ना के पाई। बड़की जीजी हमें माफ कइ दियो। ठीक है छोटका, आइंदा ऐसन गलती ना किहू। अगर ऐसन गलती कबो किहू, हमसे जलन भावना रखिहू ना, तब फिर कबो हम तुम्हें माफ ना करबे, ठीक है? चलो माफ किए ना, जल्दी से पुलिस स्टेशन में चलो और देवर बबुआ का छुड़ाहू क तो बाटे। जौन किहू तौन किहू, केहू के साथे बुरा कभो ना किहू, चाहे घर के हो चाहे बाहरे हुए। अरे ई परिवार हो, जब परिवार में ही दोगला करबू आए, धोखे में रखबू और उनके साथे चाल चलबू, तो बरकत कभो ना होई और परिवार कभो सुखी ना रही। परिवार के साथे कभो भी गद्दारी नाई करे के चाही छोटका हो, तो आइंदा ऐसन गलती ना किहू। केहू के बनावे के सिवा कभो केहू के बिगाड़ी भर ना। कभो नाई हमारी जीजी, कभो नाई, कभो नाई। अब जैसे कहबू वैसे रहबे, बस हमें माफ कइ दियो। ठीक है, ठीक है, माफ किहन। अब चलो पुलिस स्टेशन में, अब छुड़ाहू तो बाटे देवर बबुआ के, और चलो देखी का मैटर बा वहाँ का है। ठीक है जीजी।